दरोगा मेरा यार राजा बच के रहियो, दरोगा मेरा यार राजा बच के रहियो। सिपहिया मेरा यार राजा बच के रहियो, सिपहिया मेरा यार राजा बच के रहियो। अरे ये मोटकी भैंसिया, एक गिलास पानी ले आओ तो जल्दी से, बहुत तेजी से पियास लाग बा हमरे। एक गिलास पानी राजा देवरनिया से कहियो, एक गिलास पानी राजा देवरनिया से कहियो। बेलना हमरे हाथ राजा बच के रहियो, बेलना मेरे हाथ राजा बच के रहियो। का रे मोटकी भैंसिया, तोकरे रहत काहे हम ललका दखिनहा से पानी मांगी? कौने नाते पानी मांगी आए? मने बताओ बहिन, जब तू बाटी तो काहे वनके दुइ जनी से मांगी? मेहरिया तू हुआ हमार कि वनके दुइ जनी हुआ आए? जल्दी से लाए के हमें गिलास पानी देती कि नाई देती तू? अरे उछिनगड़ऊ, सबेरवे से यतना काम, यतना काम हम करित बाटे कि अबही नहीं है, अबही नहीं है आए के तनिक भर घामे बैठन है, खाना पानी बनायन, दिहन सबका खाए, सबका खातिर रखियन, अबही नहीं है आए के हम घामे तनिका भर बैठिन है, अबही तुरंत अइबे किहन है हम। हमसे पानी मांगत बाटे, अरे भीतरा चला जाओ, हली जाओ, वहीं पानी मांग लो, पानी मांगे में का होत बाटे, का चला जाई, तो जाओ वहीं भीतर मांगो पानी वानी। अरे ये मोटकी से ना कुछ मांगब बहुते बेकार बाटे। काव बताई दीदी बहिन लोग, जो बियाह गवन होइ जात है ना, तो सही बताइत है, यतना काम, यतना काम कि कहे के ना, इतना जिम्मेदारी अपन ऊपर होइ जात है कि कहे ना जो बियाह गवन होइ जाए। ना तो अपने मन से कराए पाओ, ना तो अपने मन से खाओ, ना तो अपने मन से सोओ, कुछ नाई अपने मन से करे के मिलत। जिम्मेदारी भले रहत है मूड़े, लेकिन अपने मन से कौनो काम नाई करे के मिलत है। उहे मनई के भरोसे रहो, जौन कहे उहे करो, जहाँ कहे वहीं बैठो, जहाँ कहे वहीं सो, जब कहे खाओ तब खाओ, जय रोटी कहे खाए तय रोटी खाओ। अरे बहिनी दीदी लोग, इससे बढ़िया बियाह गवन ना करे, वहीं आपन नैहरे बैठी रहे, माई दादा खवावे पियावे, सबसे बढ़िया बात है। बियाह गवन ना हुए, बियाह गवन एक ठो जीव के नरक, झंझट जीव के काल हुए, हाँ नहीं तो। का रे मोटकी भैंसिया हाथी नन्ननवा, मने बताई दे, हमार बेटवा एक गिलास पानी मांगिस तो तू काहे नाई गई उठ के दियवे? काहे तू उठ के गयू नाई? यहाँ कवन गया तू करती बाटी बैठ के, कवन गया तू करती हो जौन एक गिलास पानी नाई गयू हमरे बेटवा के दियवे तू? ना तो तू कौनो काम करती हो, एक तिरिन तू तूरती नाई बाटिउ। और जो हमार बेटवा एक गिलास पानी मांग लिहिस, तो तोरे आगी लागे लाग है? एक गिलास पानी नाई देवे गई हो तू हमरे बेटवा का, यस तू मरत के उखरी परती बाटी। आए बैठे बैठे पेरत यही मोटा चली जात बाटी, लेकिन एक तिरिन तूरी नाई सकती है। अरे अम्मा, तू कैसन बात करत बाटी? आए भला भनाही तो कैसन तू बात करत हो? अबही नहीं, अबही नहीं है परियठा बनाई के निकरित बाटे, चूल्हा परियठा बनावत रहन, अबहिन ये बनाई के तनिका भरी ये बैठी बाटी, तैसे वे आई गइन है, तैसे वे आई गइन है, पानी मांगे लागिन। अरे अम्मा, परियठा बनाएन है, परियठा, परियठा बनावे में बहुत मेहनत लागत है, जांगर लागत, वैसे नाई बनी जात है, ढेर बनावे के रहत है, थोड़े नाई। यहाँ आए के हम बैठन, हाँ, जैसे वे आए है तैसे हम आए के बैठन, तैसे आए कहे झिनकू क अम्मा हमें पानी दियो, पानी दियो। बस हमें तना तो कहन है कि जाओ भीतरा चला जाओ, ललका दखिनहा आई वनही सबसे मांग के पी लियो तू। अब वनके दुइ जनी एक गिलास पानी दई दीहे तो होए का हो जाई, हम नाई जानी पाइत बा का होई जाई है। दिन भर वनके दुइ जनी बैठ के लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर छोपा करिहे, सजा बजा करिहे, उन्हों सब जनी तो एक तिरिन तूरे नाई जाती, एक तिरिन तूरे वनके सब जनी जाती नाई बूढ़ा। अरे उछिनगड़नी, तू काव कहत बाटी कि ललका दखिनहा एको काम नाई करती, काम धंधा नाई करती? आए हमसे बतायू काहे नाई तू? अरे अम्मा, अब काव छोटी छोटी बात तुमसे आए आए हरदम हरदम हम बताई। अब बताई देई तो बवाल करो, बस सब अलगे बिलगे हुए लागे, बांटे बंटवारा लागे, तो हमें नाई नीक लागत अम्मा, यही नाते हम अकेले कुल करित है। अकेले माजब, सैंतब, बहारब, बनाई चनाई, चूल्हा चौका बर्तन कुल अकेले हम करित है, उनके दुइ जनी ये समय कुछ नाई करते। जानियो तो छोटी छोटी बात का तुमसे बताई कि बवाल हुए लागे, आए बंटवारा होई जाए, अलगे बिलगे सब होई जाए, कुल हमें नाई नीक लागत है। चलो देखी तो, चली देखी उछिनगड़नियो, दलिद्दरनियो लोग, हलवाइयन के बिटियवे भतार गाड़ो लोग, देखी तो काऊ करती बाटी, उखरी परत यहीं धसत यहीं सब जन। चली देखी तो काऊ करती यहीं मरती बाटी, एक तिरिन नाई तूरत यहीं, हम तो जानबे ना किहन दादा। अरे ये मोरी मैया रे मैया, निकरी गा हमार बुढ़ियावा, निकरी गा हमार बुढ़ियावा दादा, अब्बे जो देख लीस कि ललका दखिनहा काम करती हैं दादा, काम करती बाटी दादा, तब तो बहिनी हमार झूठ पकड़ा जाई, हमार झूठ पकड़ा जाई और बहुत बड़ा बवाल हो जाई। बूढ़ा हम मारी ढेरिया दे दई कि हम झूठ बोलत रहन। एकर मतलब बुढ़ियावा से पहिले हम्मे ललका दखिनहा के लगे पहुँचे के पड़ी, पहिले हम्मे पहुँचे के पड़ी दादा रे दादा, नाई तो आज बहुत बड़ा गड़बड़ होई गए, बहुत बड़ा गड़बड़ होई गए बाटे दादा। बेटवा, जल्दी से चली हम पहुँची, कुछ ना कुछ जुगाड़ करही तो परी। बुढ़िया वही की के तो हम यही की जाई, जौने हम और जल्दी पहुँची। काऊ बताई दखिनहा, यह समय बड़की जिज्जी एक गिलास नाई धोती मजती, एक का एक गिलास नाई धोती मजती। सारा के सारा काम हमरही दुइ जनी करित है मिलके। हाँ, नाहीं तो वह एक काम करे नाई जाती, बस खाली बनि जाई, बैठे बैठे एक थरिया पेल लिहैं बस दादा, और एक तिरिन न तूरे जाती वह। हाँ ललका, सही तू कहती बाटी हो, एकदम सही तू कहती हो, एक काम करे नाई जाती। अब हमरे लोग छुअट आई, ज्यादा कुछ नाई बोली तो वो हमरे सबसे बड़ी बड़कवा हुआ तो का ज्यादा उल्टा सीधा बोली आए। यह देख लिया, यानी कि दुइ जनी यहाँ बैठी बैठी काम करती बाटी दादा। अब्बे जो बुढ़िया आई जाई देख लिया दादा, तब हमार झूठ पकड़ा जाई। कैसो न कैसो कई के यानी कि दुइ जनी के यहाँ से भगाई देई हम, भगाई देई, जाए वहीं अपन सोवई सब जनी सोवई, और हम बैठ जाई माजे। जौन बुढ़िया आवत जाना हम ही सारा काम करी थे, इनके दुइ जनी के कैसो न कैसो कई के भगाई देई हम। कि नाई दीदी बहन लोग, भगाई देई ना? अरे ये ललका दखिनहा, उठो, उठो, ई उठो, तोरे दुइ जनी जाओ, सबेरे से इतना काम करती बाटी, उ सब जनी जाओ, ई जाओ, हम माज ले, जाओ, तोरे सब जनी आराम कर लियो, जाओ, सोई लियो, जाओ, आराम कर लियो, तोरे लोग परेठा ओरेठा बनायो, हम सबेरे से कुछ किया नहीं तो लाओ बर्तन हम माज डारी, और जाओ, तोरे दुइ जनी आराम कर लियो, सोई लियो, जाओ। सही में बड़की जिज्जी, जाई आराम कर ले, तू बर्तन वर्तन माज ढरबू ना बड़की जिज्जी, एकदम साफ से माज ढरबू ना, तनिको जूठ कूठ ना लाग रहा है, माज ढरबू तू बड़की जिज्जी, जाई हमरे सब आराम कर ले। अरे हाँ, हाँ, जाओ आराम कर लो, हम माज ढारब बासन वासन, जाओ, जाओ तोरे सब जने आराम कर ले, दोनों जने, हम माज ढारब, जाओ। अरे बहिनी, बुढ़ियावा अउतै हुई, अउतै हुई, इनके दुइ जनी जल्दी जाए, हम बैठ जाई दादा हाली से। ठीक बा बड़की जिज्जी, हमरे सब जाइत बा, तू बर्तन वर्तन माज ढारू, ठीक बा, हमरे सब जाइत बा आराम कर ले, तू बर्तन माज के तू अपन आराम कर लू, ठीक बाटे? अरे हाँ, हाँ, जाओ, तोरे दुइ जने एकदम निश्चिंत होई के सोओ, जाओ सोओ, हम माज ढारब, जाओ, जाओ बहिनी, जाओ दोनों जनी सोओ। अब बुढ़ियावा आई तो जान जाई कि हाँ, हमार बड़की पतोहिया सही है कहत रही कि उनके दुइ जनी एक काम नाई करती, सारा काम हम ही करी थे। अब लाओ जल्दी से बैठ जाई, हम बर्तन माजे लागी, जौने बुढ़ियावा आवे जाने तो कि सारा काम हम करी थे, उनके दुइ जनी कुछ नाई करती। अरे मोटकी, तै कहाँ आई गे बर्तन माजे आए? अबहिन तो वहीं तू बैठी रहू, अब तू कैसे यहाँ पहुँच गई बर्तन माजे आए? अरे अम्मा, कहाँ लावा अपन बर्तन वर्तन माज लेई, वैसे परा रहे तो नाई नीक लागत। उनके दुइ जनी करिहे नाई, हमें कुल करे के बाटे, हम कहन लावा हाली हाली अपन कई के निपटाई लेई कुल। उनके दुइ जनी अपन अपने अपने कमरा में सोती हैं, आराम करती हैं, तो हमही के करे के बा, चाहे अब करी, चाहे संझा करी, चाहे बिहान करी, जब हमें कुल करे के बा तो हम कहन लावा अपन जल्दी से कई धई लेई। तो ये हम जल्दी से बर्तन वर्तन अपन माजे धोवे लागे ना। कहाँ गई, कहाँ गई उनके दुइ जनी, कहाँ गई? अरे आज उनके दुइ जनी का भद्दरा हम खूब गति के उतारी थे। कहाँ गई आई, कहाँ गई दोनों जनी? अरे गई हुई है अम्मा, वहीं कटोरी में अपन पहुड़ी हुई है, वल्ली बैठी हुई है। अरे ये ललका दखिनहा, उठत कि नाई, उठत कि नाई तोरे दुइ जनी? ए ललका दखिनहा, उठो, उठो तो मने बताओ, सोवत ही हैं इनके दुइ जनी, उछिन्ना गाड़ो बतरा गाड़ो नाई है तो सोवत ही हैं सब जनी। उठो, उठो कि हम लै आई सोटवा, उठत कि नाई उठत दोनों जनी? मने बताओ, तोरे दुइ जनी का कौनो काम धंधा नाई करे के बाटे, हियाँ आए के पसरी बाटी, एक काम नाई करे जाती तोरे दुइ जनी, एक तिरिन नाई तुरती, हियाँ आए के पसरी है दोनों जनी। अरे अम्मा, तुमसे के कहिस कि हमरे लोग काम धंधा नाई करी थे, आए? आए के कहिस तुमसे, आए? अरे छिन्न गड़े नियो ना है तो हमसे केउ कहिस नाई, हम खुद देखे ना है, हम खुद देखे ना कि हमार बड़की वहाँ मरी मरी के सारा काम धंधा करती बाटे, हाँ, उहे परियठा बनाइत, अब उ बर्तन माजती बाटे, और तोरे दुइ जनिया घर्राटा मारी मार सोती हो, छिन्न गड़ी नियो लोग आए, एक तिरिन नाई तुरे के तोरे सब कहे, एक तिरिन तुरती नाई, खाली सोवत ही, लेकिन उ बेचारी हमार बतावती नाई, सारा काम कर डारत है। देखियो दखिनहा, बड़की जिज्जी हमरे सबका फंसावती हैं। सुन लियो, कान खोल के दोनों जनी सुन लियो, काम धंधा करे को तो यहाँ रहो, और ना करे धरे के मन कहा तो आपन आपन झोरा झंडा उठाई लो और निकल जाओ हमरे घर से, चली जाओ अपने नैहरे सब जनी, जाओ वहीं सोई सब जनी। अगर काम धंधा करे को तो घर का सारा काम परा बाटे, जल्दी जल्दी जाए के करो, और जो ना करे धरे के मन कहा तो झोरा झंडा उठा लो, चली जाओ यहाँ से। हमारे मोटकी पतोहिया तना परेशान बाय, मरी मरी के करत धरत बाटे, और इनके दुइ जनी यहाँ सोवत ही, मरत ही बाटी। इनके दुइ जनी खाली बैठे बैठे लीलत ही, एक एक थरिया, दो दो थरिया ठूसत ही। हाँ, तो करे धरे नाई जाती, एक तिरिन तुरे नाई जाती। बताओ ले हाल, कहे के तीन तीन पतोह, और खाली काम करे हमार बड़की पतोहिया, करत करत मरी जात बाटे। और उनके दुइ जनी के देख लियो, आराम करती हैं। ए मोटका पतोहिया, पतोहिया, बड़की पतोहिया, ए पतोहिया, हियाँ आओ, बर्तन वर्तन छोड़ दियो, वहीं परा रहा है आपन, हाँ, तो हियाँ आओ, बैठो, आराम कर लियो तू। आओ ई। का होइ गया अम्मा, बलाई हो हमें तू? आए कौनो काम बा? नहीं, कौनो काम वाम नाई बा, आओ बैठो यहीं। आज के बाद एक तिरिन तुरे जाए ना, नहीं दुइ जनी करिया धरिया। जइहैं, उखरी परी हैं, वहीं धंसी जइहैं आपन। एक तीन तूरे जाई ना, तू एक काम करियो भर ना अब। मन के दुइ जनी अपने मन का होई गए बाटी। हाँ, आज के बाद जो काम धंधा नाई करिए तब खबर लियब, एक्शन लियब हम तब वही लागे। चलो, सासू अम्मा का तो प्यार मिला हम्मे। जाइत बा बूढ़ा, जाइत बा हमरे दुइ जनी, हमरे दुइ जनी घर दुआर छोड़ छाड़ के जाइत बा। रहो अब, रहो अपने मन के करो धरो सब जनी, जाइत बा हमरे दुइ जनी। जातिउ नाई, जातिउ नाई तोहरे दुइ जनी के, के रोके बा, के रोके बा तोहरे दुइ जनी, केउ रोके नाई बा। चली जाओ यहाँ से, ठीक बाटे, हमार बड़की पतोहिया बाय। ठीक बा, चूल्हा चौका बर्तन चौआ चांगर आपन कुल देख लेई, घर का कुल देख लेई आपन, कुल के कुल काम धंधा कुल कर ढारी। जाओ तोहरे दुइ जनी, तोहरे दुइ जनी के कौनो जरूरी नाई बा। हमार बड़की पतोहिया सारी जिम्मेदारी उठाई लेई घर का। अरे बाप रे बाप, ई तो बहुत बड़ा गड़बड़ होई गया। जाइत बाय, जाइत बाय हमरे सब, हमरे सबके मनसवा के लगे फोन करके कह दियो कि निकल गई, निकल गई दोनों जनी घर से चली गई। काम करे देवरान, नाम हुए जेठान के। वाह वाह, वाह वाह, पाला गी चलित बाटे।